तू यहाँ का करत हो? बैठा ही और का करम? तूसे बियाह कई के हमार किस्मत खराब हुई गई। अब का करी, समझ में नाई आवत है कुछ। का कहो, तोहार किस्मत फूट गए? अरे हमार किस्मत खराब रहा, जवन तुमसे बियाह करे रहे। तब का यहाँ बैठा हो, कोनो काम नहीं बिलगात है? का करी तब बतइबो? खाली यहाँ बैठा रहो, कमाए जाके नहीं बिलगात रहा कि कमाए चला जाई? हम नाई जाइत है कमाए, तब तहार का जात है? घरा बैठ के तोरे बप्पा क थोड़ो ना खाइत है। तहार दादा कुछ देहे नाई ही? काहे दिए हमार दादा, कमाए नहीं पावत हो कि कमाए लायक नाई हो, खाली हुरही लायक हो? तू यहाँ का करे आई हो? तुम्हें देखे आए हैं। जब बियाहवा भय रहा तब नाई देखे रही हो? जब तुम्हें हम देखे होते तो हमार किस्मतिया काहे फूटत? हम नाई जानते कि तू घर ही बैठ के खाबो, कमाए नाई जाबो। नाई हम तुमसे बियाह करते। बड़ी आई हो तू पंचायत करे, वही लागे अपने बप्पा से कह दे तो देख लिए सही से कि का करी थे और का नाई। तोरे कुछ बिलगात नहीं का आवे वाला है? का कहे तै, का आवे वाला है? ऐसे तुम्हें नहीं पता रही कि का आवे वाला है। 2 दिन बाद रक्षाबंधन है। तो हम का करी? हम नैहरे जाब, ले चलो, हमें छोड़ आओ। हम काहे ले चली छोड़े, बोला लियो अपने भैया लोग के। 2 दिन बाद रक्षाबंधन है, आजे जाके तू काव करबू है? जौने दिन रक्षाबंधन रही वही दिन चलियो, हम संगरी लेके चलब तुम्हें। चलो हमें आजे जाके और हम कुछ नहीं जानी थे। चलो हमें आजे लेके चलो और हम कुछ लिए हुए ना है, वहीं चलो लिए रास्ता में को लिए। काव तोहार घटा रहत रोज रोज जौन तुम्हें खरीदे के परी? अरे हमें ज्यादा कुछ नहीं खरीदे, खाली रक्षाबंधन लिए थे बस और कुछ नहीं। तब जहिया चली तहिया ले लियो कुलिया, आज कवन जरूरी है लिए कहिया? तुम्हें ले चले कि ना ये बताई दो बस। नहीं ले जाब तो काव कई लेबू तू हमार? काव कई ना लेब, बस सीनों चढ़ी के मारे लागत तुम्हें बस। ते हम्मे मरबे? तोर इतना हिम्मत? हिम्मत के बात ना करो, देहिया हमार देख के बोलो, अगर चढ़ लियो तो पजरिया टूट जाई। का बा जिज्जी, काहे भड़की हो? अब हम तुम्हें का बताई पतरका। का भय बतैबू? हम इनसे कही थे कि रक्षाबंधन आवे वाला है, ले चलो हमें नैहरे से कही आओ, तो ये नाई ले जाते। अब बताओ का करी हम? ले जात नाई कहते, गटैया उटैया दबा दी, मर जाए। नाई जिज्जी, ऐसे ना करो, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। ये मानत ना है, तो बहनों से कही थे इनसे। अरे जिज्जी, ऐसे ना करो, ले जाइए हुए। अरे छोड़ दे मोटकी, नाई मर जाब हम। चाहे मर जाओ, चाहे ना मरो, हैजा गाड़ू। छोड़ो दीदी, छोड़ो। तू पगलाए गई हो। हम पगलाए नाई गए रहन, अगर तू ना हो तो आज ना मारी डारे होत। रहाई दियो, अब जौन भय तौन भय। ऐसन तुम्हें नाई करे चाहे जिज्जी। अरे पतरका, आज तू ना आए होते तो अब्बे मारी डात मोटकी हम्मे। समझा दो पतरका के, अब हमें मोटका ना कहे। का बड़कनू बौरान हो तू। ले जा बहन में छोड़िया नहीं, बवाल होई तब ना कहो। ठीक है पतरका, लिए जा, कह दो जा खाना ना बनावे।